रह गए, हम लील गा खाए जात बा। अरे, अरे छेदी काका, अरे छेदी काका। कौन आवे पिछवा से गोहरावत बा? हाँ, खेतवा में नाहीं सकून बा का? अरे छेदी काका, जय राम, जय राम। अरे जय राम, जय राम। कहा प्रधान, आज कैसन खेतवा में हमरे, हाँ, इतना उतलहली में? चुनाव आइ गवा बा का, हमका लगत नजदीक? अरे का छेदी काका, का हम बूढ़ पुरनिया गाँव के लोगन के हाल चाल नहीं पूछ सकित? नहीं, नहीं, प्रधान लोगन जौन है ना, 5 साल में एक्कै बार पूछत हैं। अब यह जान ले, तोहार पेंशन चालू करवाई दिए भाई। तोहार कॉलोनी जौन फार्म भरे रहे, वो कॉलोनी आवे वाली बा। हाँ। काहे इतना मस्का लगावत हा? बात ऐसे है ना छेदी काका, अब बीडीओ साहब आवे वाला है जांच करे बरे, हाँ, और वो बहुत कड़क है ना, और जब आइहीं ना तो तोहरे लगे लिया के आउब, बस हाँ हाँ करे जाए, बस जौन पूछी, हाँ, हाँ, बस यह जान हमार जिंदगी अब तोहरे हाथे में बा। अरे, ई का कहत हो? हम कौनो डॉक्टर है का जौन हमार तोहार जिंदगी हमरे हाथे में बा? पूछी राशन कार्ड बना है, कह दे हाँ, हाँ। पूछी कि पेंशन मिला था, कह दे हाँ। पूछी कॉलोनी बना था, कह दे हाँ। अरे प्रधान, कॉलोनी बनिन कहाँ बा? बनी नहीं बा तो बन जाई ना। हाँ, फार्मो भरे हाँ, आई जाई अगले महीना। ऐसा है, आज जांच वाला आवत बाटे तो चल दे आ छेदी काका लगे, हाँ? और बाकी और दिखाई नहीं पड़ता। ई नहीं कहता कि हाँ, बूढ़ पुरनिया हन, एक आध ठो कंबल उम्बल बंटवाई देई, लकड़ी सकड़ी के बोटा दुआरे गिरवाई देई, हाँ? तो चलत ही छेदी काका, अबे बहुत जगह जगह जाए के बाटे। अरे केहू बा? अरे मोटका भौजी, नमस्ते। नमस्ते प्रधान जी, कस डरान बाटे है तू? कैसे प्रधान जी, आज तू इहाँ बहुरा? कुछ बोला जिन भौजी, अब यह जान ला, आज हमरे ऊपर आसमान से आफत पड़ी गई बा। कैसे आफत पड़ी गई बाटे है? अब यही है कि जैसे अधिकारी आवत हैं, हाँ, बीडीओ साहब, तोहसे पूछी कि कॉलोनी बना है, कह दू हाँ, हाँ, हाँ। राशन कार्ड बना है, हाँ, हाँ, हाँ। शौचालय बना है, हाँ, हाँ, हाँ। कैसे हम हाँ, हाँ कह देबे, हाँ? हमका तो कुछो मिले नहीं बाटे, ना कॉलोनी मिली बाटे है, ना राशन कार्ड मिला बाटे है, ना शौचालय मिला बाटे है। अरे मोटका भौजी, बोल देहु, गुस्सा जिन। देखा प्रधान जी, हम झूठ ऊठ नहीं बोलित। वही हाल बा, सात दाईं खाए के बिलार भइल भक्तिन, हाँ? हमेशा झूठ बोलत हो, हाँ? गाँव घरे के ऊपरी चोराए लेत हो, लकड़ी चोराए लेत हो, हाँ? घास छोल आवत हो, केहू के चरी काट लेत हो, तब नहीं सत्य बोलत हो, हाँ? आज बोलत यहाँ झूठे ना बोलबो। देखा प्रधान जी, हमार दिमाग ना खराब करा, बस चुपचाप चला जा हियाँ से, नहीं निकालब वही डंडा दोहतियावे लागब। ऐसा है मोटका भौजी, आज हमार इज्जत बचाए ला बस, ओकरे बाद जवन कहबू तवन मिली। ऐसा है, दुनिया भरे के प्रधान कम्बल बंटवाए होइहैं, हाँ? तू 5 साल बीत गवा है, एको बार देखाना है? नाही देखाना, एको कम्बलो नाही मिला हमका। हाथ जोड़त ही मोटका भौजी, अब की बार संभाल ला बस। हाँ, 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 कह ले जा बस। बस यही हाँ, हाँ, कह ला। रजाई, कम्बल बात करती है, रजाई गद्दा हम गांज देबे बस। यह बार प्रधानिया हमार बचाए ला बस। भले चली जाए तोहार प्रधानिया, कम से कम दूसर प्रधान नहीं है यहाँ, हारे गाढ़े नीके बेकारे देखिहैं तो। तू तो 5 साल में एको बार झकऊ नहीं होता। अरे मोटका भौजी, तू तो ऐसे स्टार्ट हो जात हो जैसे बिगड़ा हुआ डीजल इंजन हो पुराना 1947 के पहले वाला। तो समझा करा, ए बेर हमार प्रधानिया बचाए दो बस। अब चलत ही बचाए ले हैं बार बस। हाँ, चाहे अगली बार बताए दिहु, हाँ, इज्जत तोहरे हाथ में बा। हाँ, हाँ, ठीक बाटे है, बचाए लेबे तोहार इज्जत, एस बचाउब ना कि तुहूँ पता लागी। अरे केहू बा हो? अरे प्रधान, कैसे? कैसे का का मतलब है? अपन गाँव है। अरे मतलब कि 5 साल तक कभू नहीं दिखाने हो, हाँ? चुनाव आएगा का? ए कल्लू बेटवा, हाथ जोड़त ही, जा अपने माई के, अपने बाबू के, और खास कर अपने बड़का पापा के कह दे कि आज बीडीओ साहब आवे वाला है जांच करे। हाँ, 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 कह दे, जौन पूछी बस, हाँ, हमरे सामने। मान लो, कह दिहन कि तोहार गला काट देई, तबो कह देब, हाँ, हाँ। ए नहीं, कहीं कॉलोनी बना बा, कह दे, हाँ। राशन कार्ड बन गया बा, हाँ। शौचालय बना बा, हाँ। जौन सुख सुविधा आवत है, हाँ, योजना आवत, ओकर लाभ मिलत है, कह दे, हाँ। ना, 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 हम तो लड़का ही, हमरे यहाँ कहे कुछ ना होई। अरे यार, बताई दियो, अपने बाबू को बताई दियो। हमरे पप्पा गए हैं मामा के यहाँ, यहीं 3 दिन बाद, हम कुछ नहीं जाने, हम जाते ही। अरे यार, अब का करी? चली यार जल्दी से, नहीं बीडीओ साहब आ जाए ना। हाँ। ए, बीडीओ साहब, चलें अंदर बैठे, तहीं जलपान करें। ऐसा है प्रधान जी, यहाँ मस्का मत मारो, चलो काम दिखाओ। हाँ, हम यहाँ जलपान करने नहीं आए हैं। अरे प्रधान जी, हमार काम तो आपको दिखाते हुए, जैसे आप गांव में घुसा हुई वैसे ही। हाँ, हाँ, वो तो दिखाई दे ही रहा है। हाँ, पूरे 15 लोगों का कंप्लेन है। अरे आप जानते ही हैं, हर गांव में, हर जगह, हर क्षेत्र में अलग अलग पार्टी होता। हाँ, तो उ विपक्षी पार्टी वाले होई, आरोप गढ़न, मनगढ़ंत आरोप लगाए हैं और कुछ बात नहीं। हाँ, आप बैठे बस। देखिए, हम यहाँ बैठने नहीं आए हैं, चलिए गाँव में। हाँ। चलें, एक एक मनई से पुछाई देबै, आवें। हाँ, पता चल जाएगा। बीडीओ साहब, बस एनहीं पुछाई देई, एनहीं मोटका देबे। हाँ, बताओ, बताओ मोटका भौजी। हाँ, सब कुछ मिला बा ना? हाँ, सही बताओ। हाँ। हाँ, तो ये बताइए, आपको पीएम आवास मिला है? नहीं। हाँ, नहीं। अरे, अरे, बताई दा। हाँ, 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 मिला बा। ए प्रधान जी, हड़काइए मत, सच बोलने दीजिए महिला को। ये बताइए, राशन मिलता है आपको, कटौती तो नहीं होती है? साहेब, हमका 3 किलो राशन मिलत है, जबकि हमका 15 किलो राशन मिले चाहिए। क्या, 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 क्या? ये क्या हो रहा है प्रधान? हाँ? अरे बीडीओ साहेब, इनकरे दुइ परानी के नमवा कटा बा, त एक्कै जने के बा, हाँ, जेकर बा ओकर मिलत बा। अरे और बतावा और। अच्छा हुआ आपने सही बता दिया, नहीं अभी कलम चल जाती। ये बताइए, शौचालय? लैटरिन, लैटरिन। साहेब, लैटरिन त आए रहा, लेकिन प्रधान जी खाई गए। अरे ये पूछ रहा हूँ, आपके यहाँ बना है कि नहीं बना है? नहीं। अरे, अरे भौजी, बोला, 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 काहे बरे? ऐसा है, यहाँ लिस्ट में तो चढ़ा दिए हो, हाँ, चढ़ा दिए हो कि आ गया है। बताइए, ऐसा झोल झपाटा क्यों कर रहे हो? अरे साहेब, हम अपने से गिरवाए के बनवाए देब, चकाचक कर देब बस। हाँ, वो गलती होइ गई और का। नाम, दुइ ठे नाम रहन, इनकर आए रहन, चला गए दूसरे का। ऐसे कैसे? सबका खाते में आता है पैसा, हाँ? कैसे हुआ ये गड़बड़? साहब हो जाई। अरे चलो, अंतहिन पूछाई दी। दहिजरू के नाती जबरदस्ती आई है यहाँ बुलवावे। अरे छेदी काका। अरे का हुआ, काहे हल्ला करे हो? छेदी काका, बताई दो, जौन बताए रहे। हाँ, तो ये बताइए छेदी लाल जी, आपको आवास मिला है? नाहीं साहेब, सुबेरवा ही आए रहन। कहा कि जैसे बोलब वैसे बोल दियो। कौनो बीएलओ साहेब आवत हैं जाँच करे बरे अधिकारी, ओकरे बाद तोहका दे देब। अब बताओ, 5 साल नहीं दे पाएन, अब का देइहैं? अरे, ठंडी मार देहे बा, जुबान फिसली जात बाटे। बीडीओ साहेब, बस इनकर अगली वाली लिस्ट में बा। अब एकरे बाद अगला लिस्ट हइये नहीं बा, सीधा प्रधानी आइ गई बा। काहे झूठ बोलत हा प्रधान? हाँ, बीडीओ साहेब, यहाँ गाँव में केहू कुछ नहीं करे हैं। हाँ, सब कुछ खाए के बैठ गए हैं। आइ गे चुनाव अब गाँवन में, सरपंच गिरेंगे पावन में। अरे बीडीओ साहब, ये झूठ बोल रहे हैं। अरे ये हमारे विरोधी पार्टी के हैं, हाँ, इसीलिए इसको भड़का दिए हैं। छेदी काका को सब मिलेगा, हाँ। ऐसा है प्रधान जी, आपकी पोल खुल चुकी है। हाँ, अब प्रधानी तो जाएगी ही, आप भी जेल जाएंगे। हाँ, जेल जाने की तैयारी शुरू करो। हाँ, ये गाँव का कोई भी व्यक्ति नहीं बोल रहा है कि हमें आवास मिला है, शौचालय मिला है, राशन मिलता है। हाँ, नाली खड़ंजा कुछ भी नहीं बना है। देख रहा हूँ, जिधर देखो उधर ही झोपड़ी ही झोपड़ी दिख रही है। हाँ, आखिर कर क्या रहे हो? हाँ, सरकार बोल दिया है कि 2025-26 तक, लास्ट 26 तक देश में एक भी कच्चे मकान नहीं होने चाहिए, सबको एक एक पक्का घर तो अवश्य होना चाहिए। हाँ, कर क्या रहे हो आप? अरे यार छेदी काका, तोहका बोले रहे ना हाँ बोले के। हाँ तो बोलत ही। अच्छा अच्छा, तो तुम हमारे आने से पहले सबको हाँ बुलवा दिए थे कि जो पूछेंगे हाँ बोलेगा, हाँ? ऐसा है, 15-20 लोग कंप्लेन किए थे। हाँ, अब हम लिख के सीधा ऊपर दे रहे हैं, अब हमारे हाथ में नहीं है, तुम्हारा प्रधानी गई। कह रहे हैं प्रधान जी, कुछ 20-25 लेके मामला रफा दफा कर दो। 25? क्या 20-25? हाँ, मैं तुमको घूस लेने वाला बीडीओ दिख रहा हूँ क्या? हाँ, घूस देने की कोशिश कर रहे हो, एक और जुर्म। चलो, गए हो, अब गए हो, बुढ़ापा कटेगा जेल में। साहेब, पूरा गउँवा के बुला लेबे, तबो केहू ना कहे कि हाँ, ये अच्छा काम करे हैं। वो तो गाँव में घुसते ही हमको दिख गया था। हाँ, कुछ नहीं किए हो, सारा पैसा खा गए हो। हाँ, आज के डेट में ऑनलाइन के जमाने में भी खा गए हो, इतनी हिम्मत। साहेब, एनही लोग धमकी दे रहन कि अगले साल, अगले प्रधानी तोहका जीते न देब, तो हम का करी साहेब? ये सोचा कि यही प्रधानिया में जौन कसर बा निकाल ले। वाह प्रधान वाह, आपके जैसा हर कोई सोचे ना तो ये देश बहुत आगे जाएगा, हर इंसान तरक्की करेगा। हाँ, अब चलिए, सारा कसर निकलेगा आपको जेल में। हाँ, चलिए। अरे नाली खंभा खाई गयो, खाए बिजली खंभा, खाए समसनवा का पैसा, गजब के प्रधान। लई जा, लई जा इनका, लई जा। हम अब की बार निर्विरोध चुनाव जीतब। अब कहा बड़के पापा, निरोध चुनाव? अबे निर्विरोध। चलिए प्रधान जी। लई जा, लई जा, एक नंबर का पलटू आदमी है। छेदी काका, तू चिंता जिन करा, अब की बार वो अपन वोट हमका दियो, हाँ। अरे कॉलोनी तीन महला बनवा दे। ऐसा है, वोट न दे जाब चले, लेकिन तोहका तो जरूर न देब। हाँ, तहूँ बहुत दिन का खीझा हा। हाँ, पहले अपना ही बखार भरबे।